दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा। अब किलम पूरे ग्राम पंचायत गर्दा गर्दा होई। प्रधान तो हमका ही बने क है और कुछ नहीं। तुम हर घर मा जाए जाए, सबका नाम खाली लिखो, केका केका कॉलोनी देक है बस। ठीक। ठीक? दबदबा बनाए रहे हो। और का दबदबा? हाँ ने, प्रधानी में खड़े हैं भैया। जेमे को बंडल बीड़ी है? बीड़ी? हाँ। बीड़ी हम का करें, बीड़ी हम पीत नहीं है ना। मसाला? मसाला हम नहीं खाते हैं। तुमका चाहे हो तो बताओ, मंगवाई दे। तुम घंटा ना जीती हो, एक वोट ना पई हो तुम। यार, यूं ना कहो कि जीतब नहीं और वोट नहीं पाई। वोटे पूरे गांव के लिए खरीद लेबे अगर नहीं दिए आदमी। ऐसे नहीं जीता जाती है। कैसे जीता जाती? प्रधानी, तुम नए नए लौंडेहरे बने टहल रहे हो इतना बिल्कुल। तुमका तनिको अक्किलो है कि कैसे चुनाव जीता जात, कैसे चुनाव में हम भौकाल बनावा जाते, दबदबा कैसे बनावा जात? मुँह से कहे दबदबा नहीं बनती है। तो तुमरे सबके ऊपर काहे इतना पैसा खर्चा करें? तुम तो बताओ। हमरे ऊपर का खर्चा कर रहे हो? जेब में यहाँ कम से कम एक बंडल पूरा लेके चलो बीड़ी के। आदमी ना पिए, जबरदस्ती मुँह में बीड़ी लगा दे, "ले दादा पियो, ले चाचा पियो।" हम काहे के पिए? हमरे दुआरे खुदे आवे, हम सबका पिएबे। मसाला केरा पूरा पैकेट ले चलो, लौंडे जिधर मिल जाए, लेव कमला पसंद दुई डाल लेव, लेव एक मसाला खाओ, लेव खाओ, जौन ना खाए वहू पकड़ाओ, लेव खाओ, तब वोटे बनत हैं, तब इतना आदमी जो है पार्टी में है तुम्हरी यही। तब है तो तुमका सबका अपने साथे रखें, तुम सबको हमका बताओ का का जरूरत पड़ी। हाँ, तो जो हम का जाने, आज तक जब हम ना खाए, ना पिए, ना जाने, हम खाली खड़े हो गए वहाँ तुमरे सबके कहने। पैसा की टेंशन ना लेव, तुम जितना जैसी लागे बताओ, लुटवा दिया भाई पैसा। हाँ, लुटवा दे, कब लुटवा दे हो? पहले से रुपया खर्चा करे के पड़ती है, समझो? अब ही यार, 3 साल है प्रधानी का, भेज कहाँ तना रुपया का? 3 साल कहाँ बचा? अब 1.5 साल बचा है खाली। 1.5 साल बचा? हैं, बड़ी जल्दी तनिको को तमीज है, ये चुनाव जीते हैं, दबदबा बनाए रहे हैं। एक बात सुन लियो, हाँ। चुनाव अगर जीते के है, तो दूसरन के दुआरे जाओ बैठो, अपने दुआरे नेता बन के ना बैठो, नेता भी ना बन पाई हो इतना। हम प्रधान हैं, हमरे दुआरे खुदे आए आदमी बैठे, हम की के उतर जाए? कै कुर्सी डारे हो यहाँ? कुर्सी जब कोई आई तब डारब। सही बात। और का? 5-10 कुर्सी ऐसन परी रहा है ताकि जौन आदमी आवे खड़ा ना होए पड़े, ओका चुपचाप कुर्सी बैठ जाए। अरे आवे तो जैसे आवत है तैसे कुर्सी मंगवाई दे ना। सुबेरे शाम जैसन आदमी आवे चाय बनवाओ, ना है तो बुलाओ, "ए दादा, ओ भैया", ऐसन बिना मतलब काम खातिर बुलाओ अपने दुआरे, कुर्सी भीड़ लगा रखो तो आदमी जनिहैं कि इनको दबदबा है, इनको कुल रौला है। तब दुई आदमी बैठे हुए हैं तो तीसरा आके बैठी, मक्खी भिनभिना रही है दुआरे, दबदबे है, दबदबे है। अरे यार, यूं ना कहो तुम, तुम्हें हमारी बेइज्जती करियो तो हम कैसे जीतब? अच्छा, यूं बताओ कि जो विपक्ष वाला प्रधान है, कतना रुपया खर्चा करिस होई प्रधानी में? यूं ना पूछो कतना खर्चा करिस होई। हाँ। यूं पूछो कतना रुपया दाबिस है। दाबिस है का मतलब? बतायो ना कोई। हाँ, हाँ। 50 लाख रुपया कमाइस है खाली। कमाइस है? हाँ। अरे दादा, तना रुपया? अरे, 50 लाख रुपया तो खाली कमाइस है, काहे से? काहे से? तलौवा खोदाए का। हाय दादा, खाली तलौवा में तना रुपया आएगा। और कॉलोनी, खड़ंजा, समझो, पेंशन, वही सब फलाना ढमाका, नरेगा सरेगा में जौन अरोरी से, गोमती नगर लखनऊ में चार प्लाट है, चार प्लाट पॉश एरिया में कम से कम होइहैं 1 करोड़ के खरीदिस है। अरे दादा, इतना पैसा प्रधानी में पहले काहे नहीं बताओ? तब है हम जो रोड पर वाला हमार जमीन रहा खेत, पूरा बेच देहन, 1 बीघा 10 लाख का बिका है हमार, पूरा रुपया यमें उड़ा दे प्रधानी में। पिछली बार प्रधानी में तुम कितना रुपया लगाए रहो? 50,000। तो यह मारे तो हार ही गयो। अब किलम 10 लाख नहीं लगाए रहन। जहाँ कत्ते लगाए रहे पिछली बार वो? कत्ते वो लगाए रहा है? 5 लाख। पाँच पेटी। तो अब किलम हमहू तो लगाए रहन पूरा 10 लाख। और हमरे अलावा अगर कोई प्रधान बन गा तो सोच लो होई बुरा जाई। हम भैया साफ बताए देते हैं। हाँ। हमरी बात मनिहो अगर, हाँ। तो भैया चुनाव जीतिहो, तो हम साथ हमन, वरना भैया हमसे कोई मतलब नहीं। तब है तो तुमका अपने साथे रखें, तुम्हारी बात मानब, बताओ। हम नहीं थुआ लौंडे, हम प्रधानी में खड़े हो गए, रियायत सलाह तो तुमसे नहीं लेब। अच्छा लाओ, कुछ पैसा है, हम जा रहे हैं तनिक उधर, टहल घूम ली दूसरे गाँवन में, यहाँ आदमी से मिलना जुलना हो तो खर्चा लागत है। सही बात। एक बीड़ी बंडलिया तक नहीं जेब में है वहाँ। ग्राम पंचायत पंचायत में जी हैं कुछ दे, वो खर्चा तो हम कहाँ गए पैसा, पैसा खूब खर्चा करो, पैसा दो, लुटा, लेकिन प्रधान हमका ही बनाए का है किला में। अरे, आदमी आदमी कहे चच्चा ही देती हैं, चच्चा। हम अगर न जीते तो होई बुरा, जे पैसा जितना खर्चा हो खर्चा करो, लेकिन हमार जरूर रौला बनाए रहे हो। लाओ। अरे लाओ, गिनत का हो इमा? का? गिनत का हो? गिने के होए तो प्रधानी से ने पीछे हटी जाओ, ऐसे न जीत पइहो। आ जर्रा उड़ावे के पड़ी रुपया। हाँ, पैसा खूब उड़ाओ, लेकिन हाथ संभार के उड़ाओ। लियो। ये दे लियो, और तुम खुदे जो है, जाओ वोटे सब संभालो जाए के, हमसे नहीं मतलब। नहीं, हम यूँ कह रहे हैं कि उड़ाओ, ये लइ तुम्हें जाओ, लेकिन हिसाब से नहीं उड़ाओ, यूँ बता रहे रहन। एक एक आदमी पास जाओ, बीड़ी पियाओ, बंडल पियाओ। सही बात। कोई केरे लड़का केरे चोट लागे, उका दवा लेके जाओ, कोई के यहाँ कोई बीमार है, लखनऊ जाओ, देखे जाओ, साथ में होके पेट्रोल खर्चा पानी लागत है कि नहीं लागत है? लागत है, तो हम कब मना करें? पैसा हमसे ले जाओ, जिका जौन देखो है, कोई तुम इंतजाम बनाओ पूरे गाँव में। कोई लड़ाई झगड़ा हो जाए, थाना पुलिस में जाओ, पुलिस वालेन के देख पर जाए। अब हुआँ बगले हम झाँकी, तुमका फोन लगे का? झम उनका आदमी, प्रधान का आदमी पैसा देत, उससे पहिले न हम कूद जइते। झम लेओ, हम कहे, "चच्चा, अजीत चच्चा के आगे कोई टिके वाला है का?" यह बात तुम सही कहे, तुम जाओ, खूब पैसा उड़ाओ, कम पड़े तो और ले जाओ, लेकिन प्रधान अब किला हमका ही बनाए कहे। पूरा दबदबा बनावे के चच्चा। हाँ। चारों तरफ से घेरे हैं आदमी, चारों तरफ से। तुम्हारा ही नाम है, आदमी कहा थे, चच्चा तो अइसन जीजी हैं, अइसन। हाँ, पूरे मौजे में यहाँ रौला बना दे, जो कोई वाट ना दे, वाटे खरीद लो, पैसा अब किलम बहुत है। तरफा खरीद लेबे, तुम देखे रहो, हमरा दिमाग देखो। ठीक, ठीक। चली थी फिर। सांझ के फिर आयो। संझा का अइबे। ठीक, ठीक। ठीक? ठीक। ना दो चार कुर्सी डरवाओ, चाय वाय बनवाओ कुछ। चलो, शाम को बुला के लाओ सबका, ठीक, कुर्सी उर्सी डेब। ए, हाँ। जाओ वहाँ चले जाओ मार्केट। ठीक। चार कुर्सी लेके आओ। हाँ। और जो है चाय वाय का सारा इंतजाम अलग करो, चाय रोज बनी अब। ठीक, जा रहे हैं। ठीक। दबदबा बनइहैं, इनका दबदबा बने चाहे न बने, ई वैसे न जीतिहैं। हम अपना इतना दबदबा बनाए लेब कि हमका बीडीसी जीते तने कोई न रोक पाए। 10 लाख में से इनके 5 लाख तो हमें दाबी लेबे। बौखल नहीं के, कंजूस इतना है, वो घंटा नहीं जीती कहूँ। हम चली अपना दबदबा बनाई चल के इलाके में यहाँ। अगर ये प्रधानी वाली वीडियो आपको पसंद आई है और इसका अगला पार्ट आपको देखना है तो कमेंट करके हमको बताइए और अपने दोस्तों के साथ वीडियो को शेयर कीजिए।